अरे छगड़िया, बहरिया कुल कहाँ भागी जाती हो? ले, ले। कौनो अउते नहीं, वही बहरिया कुल भागी जाती हो। ए भैया, ए। ए बाबू। आओ, आओ, ले, ले, ले। ए। कौन हो रे? हाथ कैसे उठाई दी, सर? अरे, दूसरे गाँव में हमको मारा पीटा ना करो। तू कहाँ से आई गो लपटी? एक कान के नीचे पड़ी, तान के बस सुरधर जाबो तुरंत। हमारे गाँव के आदमी तू काहे मारो? अरे रुको यार, हम आने छगड़ी खरीदे, बकरा ईद नकचान है यार। का भवा? बकरा ईद नकचान है तो छगड़ी आने खरीदे। छगड़ी? हाँ। अच्छा, हाँ भैया, आओ, आओ। तो इसी और रोड में निकलिए। आओ, आओ, आओ। ये बताओ। छगड़िया कुल हरिया भाग गई अरे यार। भाग जाए तो छगड़िया का करे, हम तो देखे लेने वा, उम्मा में की कौनो बेचे थे तो बताओ। चाहे जवन खरीद लो, सब बिकत है। तो कै रुपया लेबो? कवन? वो है उजरकी का। ओ, 45,000। अरे यार, छगड़ी हुआ कि भैंस बेचत बाटे यार, 45,000। महंगा ए है। भैया, टाइम टाइम के बात है। हाँ। हाँ, वो कबो बिकान है 50,000 के। अरे, 50,000 का छगड़ी कहाँ बिकाथी, सऊदी दुबई हुआ यार? यार, हम बेचे ना यार। कब बेचे हो तू? बेचन ना। अरे भैया, 2 महीना से बादाम और काजू खवाओ। आओ, ऐसे आओ, मैं लेके आओ, दिखाओ। यही का बताओ, उजरकी का दाम। कौन? यही उजरकी का। कौन उजरकी? वहाँ कुल तो उजरकी। अरे यार, यहाँ पे जौन एकदम उज्जर बाटी यार। अच्छा। हाँ। ओकर लागी, ओकर दे दियो, 35,000 दे दो, 35। अरे भैया, कुछ सही लगाओ यार, हमरे तीन बधिया काम बाटा, तीनों जानदार चाहिए, बढ़िया चाहिए, अभी छोट छोट बच्चा ही यार, 8-8 हजार रुपया ले लो, दे दियो यार। अरे जाओ, 8,000 में के बेचत हो? ढकेलत का ही दे, ग्राहक होए तो तू ढकेलबो। तो ये कौन हमार 35,000 का छगड़ी हो, तू बताओ तो 8। ए, तू ना बोला करे, के हुए हो? गौवा खुआ मेरे पटीदार हो और के? तो इन्हों छगड़ी ही, तू ही बताओ अपने छगड़े कै रुपया लेबो? ना, वो रखते ना है तब का हो? तो का है, यहाँ मुँह देखे ही हम ना, तो देखे ना का तो ले, सही बताओ। छगड़ी का तो तू ही बोला तो तू ही खरीद। अरे यार, छगड़िया बोल के बुलाओ तो तुरंते आ जाती, भाग ही जाती यार, यार। सही बताओ, कै रुपया लेबो, सही बताओ। अब बताई तो है यार, 35,000 कह रहे हो, कुछ कम दे दो और का हो? अरे भैया, इतना महंगा ना लगाओ यार, हमें तीन ठो चाहिए यार। अरे तीनों ले लो, चाहे दोनों ले लो, तीनों ले लो, हमें तो और बढ़िया, तीनों तो नीक लागत है। अरे यार, देखो यार, बदतमीजी ना करो यार हमसे, नहीं तो हम बहुत हरामी बने हैं यार। बदतमीजी वाला कौन बात बा यार? तो कहता सब तीनों ले लो यार। तो अभी कहा तो हमें तीनों चाहिए। तो हमें तीन छगड़ी बात करें हैं। तो हम कहूँ छगड़ा बात करन है। अरे छगड़ी एक बात करें ना, मतलब। हमें बधिया चाहिए। हाँ, हाँ, बधिया चाहिए। किस बात? अरे छगड़ी चाही कि बधिया चाही, वो खटिया बीने वाला? अरे यार, जौन खसी बोलत ही, खसी का? हाँ, तब यार बोले यार, तू बधिया का कहत हो? तो ये बताओ, सही रेट बताओ यार। यार, अगर लेक हो तो लियो, नहीं तो जाओ, ऐसा बहुत ग्राहक है, समझो। रुपया ले लो तीनों के, जान तो कितना? हाँ। 30,000। कौन हिसाब से पा रहा? अरे, 10,000 रुपया परी एक ठो के। 10,000 पर बधिया भला हो, देखो। कहाँ 30 है, 35 का है, कहाँ एक ठोरे का है, और कहाँ तीनों का 30,000 कहत है। तो नाहीं देबो? ये अतने में ना आई भैया। अरे यार, तोरे दाढ़ी में हाथ लगाए थे यार। अरे, हमरे दढ़िया अभी ना आई जाम। अच्छा, ये बताओ, तू कौन बिरादर हो, हिंदू हो कि मुसलमान? हिंदू हो यार, तुम ऐसे जात बिरादर से तुम्हें का मतलब है? ऐसे मतलब कि कुछ आपन वाली हो तो कह देते हो यार। देखो, आपन वाली ना है। और जाओ, हिंदू मुस्लिम तो भाई भाई होते हैं। वो तो है ही है। हाँ। खाली दिमाग में कीड़ा रहत है। तब का? खून यक्का है। तब हर एक चीज यक्का है। हाँ। तब वही तो कही तो सस्ता लगाई लियो ना। सस्ता ना है भैया, देखो ये धूप कितना है, धूप में एका चरावे पर। धूप ना है, घाम कहा करो, यहाँ अवधी भाषा में काम होता है, ठीक है? अरे यार, धूप घाम यक्का हुआ यार, कहाँ से आए हो? विदेश से आए हो? नहीं तो हम ही बलरामपुर से आए हैं ना। तब धूप और घाम सब समझत है। अच्छा भैया, सही लगाओ यार, सही लगाओ तो बयाना ना दी, कल यहाँ इलाज ले जाई तीनों के यहाँ। यहाँ आओ, बताई, का कहा? यहीं बैठो तो बताई। देखो, बताई दी, ऐसा है ना, हैं? कैसा है? सबसे बड़ा पैसा है। हाँ, पैसा तो हमें चाहिए यार। तो कही तो है तीनों का ले, अच्छा चलो, 2-2 हजार और बढ़ाई देन, 12 तिया 36,000 ले लो, तीनों दे दो। 50,000 दे दियो, हैं? हाँ। और ले लो तीनों। अरे यार, ओमा 50,000 के गोसवे नहीं निकसी तो हम छगड़ी ले जाए, का करबे? अरे बहुत बड़वार है यार ओकर। अरे इतने इतने ही यार, कहाँ कितनी बड़ी बहुत बड़ा बड़ा है। का हो? पेटवा ओकर बाढ़ा है, भले डिलिया छोट है। अरे यार, अब पेटवा तो का हो? तब पेटवा में तो भरा रहा था मलइवा। भैया यार, सही बताओ तो ली, नहीं तो हम जाई, दिमाग ना खराब करो। अरे यार, अब का बताई तुम्हें भैया यार, गलत रेट ना है बताए ना यार। चलो कुछ कम दे दियो। हाँ चलो, बट्टा बयाना दे दियो। बट्टा बयाना? हाँ। फोन पे चलावत हो? ई फोन पे का हो? अरे, जौन मोबाइल में भेजा जा। उ सब ना हमार सिस्टम है भैया। ठीक है, हम 2 मिनट में आई थे तो तुका दी थे। ठीक है, जाओ। हाँ, चराओ। यार, हमार छगड़िया कुल कहाँ गई हो? देखो, आओ, आओ, ले।